फोन ना मिली इनके प्रधान के, पता नहीं कहाँ धरे हैं मोबाइल। हेलो, हेलो, हाँ, हाँ, हेलो, हाँ प्रधान जी, नमस्कार, नमस्ते, नमस्ते। और अरे कॉलोनिया का भा हमरे? पन्नवे गायब होइगा? तो कहाँ, नीचे तो नाहीं धइ देहो? हाँ, सबके आइगा, हमरे बचा है। हाँ, तो प्रधान जी का होई? हाँ, रोई नाहीं है, गटइवा बैठी है। हाँ, अच्छा, तो मने हमार गायबे कइ देहो। हाँ, हाँ तो प्रधान जी, हाँ, हमसे बतायो कि वोटवा लइके आयो तो हुआँ साइकिल पंचर होइ गए, तो हम कौनो मेर से आएन और वोट लइके आएन हुआँ दीन, और ओके बाद में यहाँ कहो कॉलोनिया दे देबे, लेकिन दिहो नाय। हाँ, पता नहीं कौने अलमारी में खोज दिहो, ओका वो मिली कहाँ, और सबके ऊपरे है। का भा पुतले भाई? अरे रुको, वैसे आवा ना आवत ही। का होइगा? हाँ प्रधान जी, अरे रुको एक मिनट, तनी बताई। का होइगा? अब भवा का? तो काहे इतना जोर जोर चिल्लात? हम उधरिया मंदिर पाए ना घूमे तो देखा तो तू बड़े जोर जोर गिड़ियात रहो, तो हम कहन देखी का होइगा पुतले भाई। तू तो पाई गयो, टांग फैलाए के सोवो। कौन ची कॉलोनिया? कॉलोनिया। अरे तो तोहरो भाई शांति राखो, अब तू खपखपान हो, बिल्कुल जुड़ते कहूँ धरा है, बे प्रधान जी उठाए के दे दे। तो तुहे ना अपन बाय में यहाँ ले लेते हो, हमार पहले करवाए अरे तो हम देते हो। मेहरारू लड़किया वाले आदमी यार, तोहरे भाई दुई लड़कवे हैं। हाँ, दुई लड़कवे हो, मेहरुआ? अरे मेहरुआ, मेहरुआ तो है ही नहीं, जान लियो। कौनो मेर से कटत है जिंदगी, अरे तो हमार फैमिली बहुत लंबी है भैया। अब फैमिली लंबी है, हमार तो छोट ही। हाँ, तो वही हिसाब से। अरे प्रधानों के मजबूरी रहत है। मजबूरी का रहत है, सबके दे देहेन, हमार बतावत है कहूँ कगजवे गायब होइगा, पता नहीं कौने अलमारी में खोज देहेन। नहीं, नहीं तो अब भैया तुसे बताइत है राकेश, तुहार कगजवा ऊपर ही रहा। हमारा ला? हाँ, और हमार ओके नीचे रहा, हमार पता नहीं कहाँ गायब कर देहेन। पता अरे नहीं। होइ सकत है भूल चूक से कहूँ खोज दिहिन हो अहवर वहवर। आ खोज का तुहार नाहीं खोज दिहिन, हमरे खोज दिहिन। आई तो मिली, अस बात नाहीं है। मिली का? हाँ, मिली। हाँ। कॉलोनिया तो मिलबे करी, लेटरिंगिया पायो? तो कॉलोनिया नहीं तो लेटरिंगिया लेके का करबे? हाँ, लेटरिंग, कॉलोनिया हमरो दे दिहिन ना, लेकिन लेटरिंगिया खाए लिहिन। खाए लिहिन। हाँ, लेटरिंगिया खाए लिहिन, हमरे घरे बना है लेटरिंग। तब का बना है? कहाँ लेटरिंग है? वह खाली कॉलोनिया, कॉलोनिया बना है। हाँ, गयन नहा तो वहाँ बड़े बड़े अक्षर में लिखवाए रहे, सुलभ शौचालय महिलाओं के लिए, यार, बुढ़वा के लिए। गाँव वाला हो, पूरा गाँव के बनवाइन है प्रधान। हमार कुछ तो किहिन तोरे हुआँ, कुछ तो किहिन। नहीं, कमवा किहिन ही तोहरे हुआँ करी है। कमवा नहीं, सब किहिन है, वोटवा लेके रहा तब हमें बुलाए लिहिन। अच्छा, तू लाओ, हमसे बात कराओ, हम लाओ बात करी। या लो बात करो। लाओ, हम बात करी। हाँ, या लो। बड़ा बताओ, फिट यार, करी। तो तू रोवा जुरते लागत है। मुँह जात हो, ऐसे मुँह बना, ऐसे, ऐसे, ऐसे रोवे लागत हो। बस वो पहले झुराए जात होई। नंबर बताओ। देखते ही खान। लिखो, 9579। 9579। और अगवा का है? हम तना सुध नहीं, मोबाइल में फीड है, मोबाइल हम घरे धरे। तू ना जानत हो? 3858। हाँ, अब ना जाए पाओ, झंडा लिहा आगे दौड़त रहे हो तू। 89, हाँ, हाँ, 89। का है? हाँ। 89 है, हाँ। हाँ, 87। या लेव, बतवाओ। हेलो, हाँ प्रधान जी, अरे हम राकेश बोली। अरे इनके पुतले भाई बहुत परेशान हैं और इनका कॉलोनिया दवाई दो भैया। अरे तो कगजवा ये फिर ले है, दे जाए, काल दे जाए, काल ले आवे। अरे यार, फिर तू कहूँ खोज देबो दहिने बाएं हो। कगजवे मंगी है, वे कगजवे मंगी है, और कुछो ना, कगजवे गायब होई। अरे यार, उनका और तो काम रहत है, सुनो तू। तोहरे बजिया में काम नाहीं रहा, हमरे बजिया में बहुत काम होइगा। हाँ, काट देबो फोन। अब तो काटे अरे कॉलोनिया उनके काट दियो, फोन काटे भैया, तू का कितना देर है? लेव, काट दियो फोन यार। हाँ, तू उनके चापलूसी तो करत रहे हो। ऐसा है कि तू चलो घरे उनके, तो हुआँ समझा जाए दुइ जने। हाँ। अब कॉलोनिया दिया है यार। हाँ, लचाई तो दिया है, काहे ना फिर कहीं है। हाँ, वह है, अब असो, जो असो ना आई दिन तो पार साल दिया है, कॉलोनिया मिली। कॉलोनिया तो देबे। ठीक है।